ओदे खड़ा हवे। का? ए, हमके पैसा चाहिए। पैसा चाही? बैगन। पैसा का करबे? वो हमर सखी सब जात ही देवी पाटन मेला घूमे, तो हम जाए। हमरे पास सारा सामान हमर खत्म होइ गवा है। लिपस्टिक उपस्टिक कुछ है ना, साड़ी वाड़ी है ना, का पहन के जाबे हम? ये पुराना साड़ी 2 महीना से पहने थे। हमरे पास तो पैसवा ना है। ये काम बता, जाओ बाबूजी से कह दो पैसा दे दो, जाए थे मेला कहीं। हमका नाहीं दिए तो? दीहैं तुहैं। अच्छा, तोहार बाबूजी तोका ना देते, हमका दीहैं? तुहैं दीहैं। वो बुढ़ऊ बहुत कंजूस है ना। कंजूस ना है, तुहैं दीहैं, तुहैं ज्यादा मोहात है ना, पतोहियन का बुढ़वे ज्यादा मोहात है। तब? सच में दे दीहैं? सच में दे दीहैं। अच्छा, एक ठो काम करो। हाँ, बताओ। गर्मी लागत है। गर्मी लागत है? ओ बौड़ैया, तो गर्मी के तो हम रखे नहीं। अच्छा, चल झलवा झुलाई दे, तोका बतौर गर्मी दूर हो जाए। तो चले हम का? तब और का? हाँ, बैठ। बैठ, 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 बैठ। झुला। हाँ। मान लियो, नहीं दिए तो? दीहैं, पैसवा दीहैं। यार, तो तू कुछ ले ले, तू हमरे साथ घूमे चलो। अच्छा, हाँ, हमहूँ चलबे, पैसवा बाबूजी से मांग लियो। कितने मांगब? अरे, मांग लियो 2-3 हजार रुपया। मजा आवत है? मजा आवत है, बहुत मजा आवत है। हाँ। लेकिन ये छोटा है, तोका पता है, देवी पाटन मेला में ना बहुत बड़ा बड़ा झूला लग रहा थे। हाँ। इतना मजा आवत है ना, एकदम ऐसे सुन, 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 नहीं मजा आवत है। सुन, सुन चलत है वो वाला, ये तो ऐसे खाली हिलत है। वाला मजा आवत है। गर्मिया कम भयो कि नाहीं? गर्मिया तो कम हो गवा हो। हाँ, हवा लागत है, बढ़िया, हवा लागत है ना, बढ़िया ना। तो तू हो कपड़ा खरीदी हो ना? हाँ, हमहूँ कपड़ा 1 साल से पहना तो ये कपड़ा। हाँ, हाँ, तब। अब का करी बाबू, पैसा वैसा रहते ना, बाबूजी देते ना पैसा हमें। तो खुद काम करे के चाहे तोका। देखे, लाही वही काटे लायक होई गए। ये देखो, ये तो आज भैया बादर होई गए। अरे साला पनियो नहीं पकड़त है। पकड़ ले भाई, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले। चली देखी तो जौन है खेते बारी के लंग। ओकरे बाद में आज तो बादर देखात है भैया, यही में है जेकर लाही कट गवा तो कट गवा ना, ये सब जइहे पैया है। और चली देखी हमहू जौन अपने घर वालन का। का भाई, का भाई? ए, ए जगन्नाथ, जगन्नाथ। का भाई हो बाबू? अरे तोहरन के लाज शरम है कुछ कि नाई? का भाई बाबू? ई बताओ, ई कौन मौसम चलत है? फागुन का महीना हुआ है। अरे यार, हमारे मेहररो गर्मिया नहीं तो का हम झलवा झुलाओ रे? झलवा झुला तो टुकटुकवा तो ये झलवा झुलत है। हाँ? बाबूजी, उ, मतलब घर के सब काम कर लिए ना, तो सोचे तो हाँ। गर्मिया के इतना अरे जगन्नाथ, तू सुनो, बताई दे। सुनो, सुनो, हमार बतिया, इतना गर्मिया के इतना काम करत है हमारे मेहररो, तो हमें तो जाने थन। अब उ कहिलवा कहाँ है, कहिलवा? कहिलवा तू जाओ, देखो, हम ना जाए थे अपने मेहररो। हम जाए थे खेते में ही, और लाही देख के आए थे। हाँ। और पुरवाई चला है, बादर घुघुआन है। हाँ। अब अगर ना ओका काट लेबो, हाँ। तो पैयाई जाई, और जोन थरिया भर जोन पेलत ना हो, पेले तब पेले बैठ के। हम ही खाली पेले थे। हम जाए देख के आए थे, पेले तब। पेले जोन है, ये लहवा हुआ देख के जोन है, काटे लायक तो हो ही गया यार, बानर ओनर तो नहीं है, बानर ओनर तो नहीं है इसी। लेकिन ये कही थे कि यार जोन है घरा भरे कहा कि एक मुठा खाद जोन है, जाओ अपने खेते में ही है तो एक मुठा खाद हो ही जात है। तो ये कुल जोन है ससुरे चला जात है दूसरे खेते में, हम ये अपने खेतवे में है मुठा खाद डलबे। अब का करे के जौन है, चली देखी तो यहीं बैठ जाई। अपने खेतन में यह मुठा खाद रहा है। आहा। बैगन। बड़ा तेज जौन है, कोई गैस वैस बनाए है। अब पेट जाए के हल्का भय, ओकरे बाद में यह लहवो तैयार होइगे काटे लायक। अब जाई कुल का बुलाए लाई घरा से। और जौन है ई कहिलवा पता नहीं कहाँ है, ओका जौन है टुकटुकवा कहीं है, ओका जगन्नाथवा कहीं है, बुलाए लाई का कटवाए ले। बादर बहुत तेज घुघुआन है, होइ जाई कुल खराब। चली भैया, ए पट्टा सट्टा पता नहीं कहाँ धइ गेल, लहसुन में पानी वानी चलाई दी। हे भैया, हे, हे, ए हरिन जंगलवा में कहाँ भागा जात है? लागे यार बाबू, बहुत तेज। बाबू। अरे तू हगासे हो तो हमरे खेतवा में चला जाओ, हगा के झगड़ा लगलो तो या तो हग दी, तू ले जाओ भाई तू यार। अरे हम का करे भाई, तो हमरे खेतवा में चला जाओ, वही इतना हग मुठा खाद हो जाए। तो जाई, तो जाई, बाद में यहाँ घर वाले कुल यहाँ वहाँ दूसरे खेत में चला जाते हैं, नहीं कहते अपने खेत में काटे पीटे बगैर के लागत हम मार जाई। और ये नहीं कुल का जौन है कही थे कि चला जाओ पर परदेस कमाए आओ और लहवा काटे के रहा। बैगन। पतरवे कुल टू डाइन बना रहे। अब एका हम का करिए, सारे कुल जौन है घरे में घुसरा रहत हैं। और ये जौन है मर्द नाई, एकदम निमर्द, हमरे घर में कुल निमर्द होई गए। कहाँ गए रे टुकटुकवा? टुकटुकवा? हाँ बाबूजी। अरे पानी धानी कुछ मिली? पानी नलवा सूख गवा है। नलवा सूख गए तो वह कुल कहाँ गए, जौन है कुल तीनों मिला कहाँ है? का है बाबूजी? अरे, जौन लाही काटे के यहाँ बादर देखो, जौन है दुनिया भर बादर हुआ है और लहवा काटे के है और कहूँ बरसी सड़ जाई, तब थरिया थरिया जौन पियला था, का पियलबो? अरे, तो काहिल भैया गोहराई लो, ना चले, सबे काट लियो। अरे, कहिलवा कहिया तो बुलाइबे करब, तोहरे दुइ जने ही बताओ, कहूँ कमाई धमाई ना जाए चाही? अरे, कमाई सोचा जात है, कमाई जैसे तो चलो एका करो, खाली खेते काम करवाओ। तब और कवन चीज हियाँ धरा है, देखत हो? पूरा हियाँ नीचे तक आसमान देखात है। तो और ये जौन है बानर ओनर कुल माइन कूद काद के तूर बहाई दीन। अब अभी तक तू काव कमाने हो? अब काव कमाने, जौन कमाए तो यहाँ जर जमीन बटोरे बैठा हन, और जौन है वो खेती बाड़ी में यहाँ जौन लगाए ना, और काव। तो उनका शादी ब्याह की हन, टुकटुकवा आई ही, और टुकटुकवा खाली बस दिन रात तोहरे लिए बैठा रहो। हे जगन्नाथ, ते कहले बुला लाओ तो बहुत मूड खराब है ओकर। बुला लाओ तो भैया। बुला लाओ तो। चलो, बुलावत है, सुबह भाई करो। का बाबूजी, का परेशान किया रहा है? अरे, ये बताओ, तुम्हें हरदम जौन है, खाली काहिलिए करे रहबो कि खेतवा में चलबो, कुछ देखबो? का करी, हे नींद आवत है, परेशान। नींद आवत है? नींद आवत है? तोहरे वजह से पूरा घर जौन है बिगड़ गवा है। और उन्हों कुल जौन है, तुमसे ज्यादा काहिलपना वह करता है। चलो खेत तू, चलो। चलो, हम आए थे पीछे, चलो। चलो, चलो, पीछे हम लेके आए थे, चलो। चलो। चलो, चलो, चलो। हाँ, चला जा। चलो, हम आए थे, चलो। चलो, ओका आज काट के पूरा दवाई लिए। शाम के मेला जाए के है, जल्दी जल्दी करो। हाँ, तो हाली हाली लइया काट ले, तो शाम को चला जाए मेला। हम ले चलबो भाभी। पैसा मिलेगा? पैसा बाबूजी से ले लियो ना, हमरो संतिया। हाँ, हमका बड़ा दिहे उतना सारा। दे है का? एक तो ई देखो तो हाथ लाल लाल होइ गया हमर। कब चली भैया, अरे एक बीघा तो कुल गए है, काटी डारिन होई है। जौन है कुल, यह तोहरे कोनो में भाई शुरू करे है रे, हम तो कहीं एक बीघा कट गए हुए। और कहिलवा कहाँ रह गए? कहिलवा ना आए हुए बड़के भैया। तब जाए मिला देखो तो, जाओ मिला देख के बुलाए लाओ तो काटा जाए तो। अरे हम तो कहीं कि अब ये थ्रेसर बुलाए परी, जा बुलाए लेके आओ का। कहाँ है? जा बुलाए लेके आओ। काटो रे, जौन है बादर बौखा हुआ था, तुहन के जौन है ये भेज दिहन तो जौन है काटा तो जात है बाबू। हाँ, ये पहाड़ हुआ एकदम तबलिक, हम कहीं कि बिस्सा चार बिस्सा हो जाए, ये हम करबो तभी पूरा पलटवे, कौन मेरा काट डरबो यार। काटो फटाफट काटो। या ले, ये तो स्वयं बाजे हो। ए, उठबाओ। ए, हाँ। का हो गई ना बाबूजी, खेत में यहाँ? अरे ना हम खाबे करब, ना हम करबे करब। तू खाओ, तू करो, हमें सोए दो, जाओ, अपन काम करो तू। लाड़ मा, तू नाई करबो तो हमहू नाई करब, ना हम खाबे करब, हमहू जाई सोवे। मैं का करब? बैगन। जगन्नाथ। हाँ बाबूजी। अरे, कब तक काटा जाई? जा देख, ओका जौन है गए है बुलावे, ओका हू कह दे कि जौन है चला आवे। अरे, वो गए रहा है, मिलो गोहरावे तो कहा भाई? अरे, तब जा यार, जल्दी जा, जल्दी बुलाई लेके आ, ओकरे बाद में का जौन है काट पीट के कुल दवाई वाई। जा, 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 देख। बुलाई लाई थे बाबूजी। हाँ, जा, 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 जल्दी जा। या देखो, या देखो, या देखो, देखो, सोवत है। ए, ए, अरे, वहाँ लाही काटे बाबूजी बुलाए नहीं, सोवत हो? अरे, जाओ यार, तू करो, हम ना खाबे करब, ना कटबे करब। और या देखो, इनके देखो, या हियाँ पड़ा है। ए, अरे, वहाँ बाबूजी लाही काटे के बुलाए नहीं कि यहाँ तू सोवत हो? यहाँ ही सोवत है, हमहू सोई भाई। सोइबो? तब लाड़ हमरो नाई बारी करत जा, हमहू जाइत है सोइब, हमहू नाई जाब, ना करब, ना खाब। हमहू जाइत है सोवे ही बैठ के। टुकटुकवा? का? अरे जा घर से पानी ले आ, कुल गए हैं, कौन है, एक गवा, दुई गवा, तीनों गए, देख तो कुल कहाँ है, और पनिया ले आओ तो प्यास लाग है, जा तो देख तो, जा। जाइत है। जा तई भर ले आ, तई जल्दी आए, और देख के जल्दी आए, उन्हें कुल का पकड़ लाए। हाँ, हाँ, ठीक, हम जल्दी आए। कौन है रे? भैया, ओ भैया, ओए, उठियो। ओह, बाबूजी बुलान ना, लाही काटे के, के यहाँ सोत हो तू लोग? अरे, जब कही थे हम ना करबे करब, ना खाबे करब, तोरे जाओ करो, खाओ। ऐ छोटू, कौन है रे? ऐ छोटू, ओए, उठियो। चला जाई हम। का? तोका बाबूजी लाही काटे के कहेन ना कि यहाँ तोका सोए के कहेन ना? भैया सोए तो हम ना सोई? तो भैया सोई तो तू सोइहो? जाओ काटो, हम ना काटो फोटो। नहीं कटिहो? इहो देस, इहो सोत होए। ए! अरे वो लोग सोत हो, तू काहे सोत हो? अरे तब मैं सब ना करिहे ना खइहे तो हमहू ना जाब, ना करब ना खाब। तुहू जाओ झलुआ झोलो, का करे, तुहू कौन दिक्कत है? जाओ। झोली? हाँ, तुहू जाओ। बाबूजी यही बोले लगे हैं तो? कुछो ना बोले, जा, जा, जा। तो चलो झुलाओ। जाओ तो, हाँ, चलो झोलो। झुलाओ। चलो। सच में नहीं बोली? बैगन। ना बोले, तू झोलो झलुआ। फिर हम कह देबे, ये कहे ना झुलाओ। हाँ, तू झोलो, तू बैठ के झोलो झलुआ बस। झुलाओ। हाँ, केहू ना करिहे ना खइहे तो हमरे तहार कौन भारी गरज है? सही कहो। अरे प्यास लाग गई, टुकटुकवा के यहाँ कहेन हा कि पानी ले आवे, और पानी लावे गई, उहो लागत है धस गई। चली देखी तो जौन है उन्हो तो नाहीं हुए रह गई। कुल तीन के तीन मिला रहे, उहो कुल चला गए, टुकटुकवो चली गई। अब चली देखी, यहाँ गला प्यास लागत है, गर्मी इतना होई के बादर मौसम देखो कितना। अरे टुकटुकवो गई रहा पानी नहीं लावे, यह देखो, यह दे सोवत ही। ए टुकटुकवा, टुकटुकवा, बैगन। टुकटुकवा। अरे, अरे तोका पानी लावे भेजेन हा, त हियाँ जौन है झलुआ झूलत ही। अरे बाबूजी, ओ हमार ना बुलावे ई सबके, हाँ। तो ई सब लोग सोत रहा, तो ई कहेन ना जाओ, तो झुलुआ झूलो, जब सब कोई सोत है, तो आँख लग गए हमर। ए राम हो, राम हो, यह देखो, ए देखो, यह सोवत है। अरे टहलवन का का करे हो, देखो, यह सोवत है। हे जगन्नाथवा, उठ, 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 उठ। का भयो बाबूजी? अरे तोका हुआँ भेजेन हा कि जा कुल का बुला ला, तो ते यहीं आए के सोवत है। तो वका गोहराए में कहते हम ना करब ना खाब, तो हमहू ना करब ना खाब, वही तो गोहराओ, हमहू ना करब खाब। ए देखो, ए टहलवा, ए टहलवा, टहलवा, अरे उठ, तोका हुआँ खेतवा में भेजेन हा बुलावे, तब ते का हियाँ पर सोवत ही? हम करबे करब ना, हम खाबे करब, जाओ करो तोहरे खाओ। ये सार लोग जवन है, अब वो बिलाई जाई, तब थरिया भर कहाँ से पइबो? ए छोटकना, छोटकनो, छोटकना रे, ए छोटकना। अरे तब तो वो कहत हम ना करब ना खाब, तो तई जवन है का, जवन है तोका नहीं आवे चाही। बड़वर के नाहीं करत है, छोटवर के का बोलत हो? तब तहू ना करबे ना खाबे। नहीं करब, हम सो जाई था, वो जगाओ ना आप। हाँ दादा, कुल जवन है, एक नियर कुल होई गया, पूरा साला खानदान के नबू खराब करे है। अब खेती बाड़ी कुल दिए परी कूद पई हैं, और ऐसे सारन के यहाँ अब ये मरें, करें या ना करें, इनके पीछे अब ना ही हमें रहे परी। अब चली घरे दे। अरे 2 कुंटल गोहूँ बेचेन हा, और ई जौन है पैसा 5000 दे गए हैं, तो ओका जल्दी बैंक में जमा के आई, नहीं तो जौन है कुल ये कहिलवे कुल खाई जाई हैं। और ओकरे बाद में है बुढ़ौती में हमरे एको रुपया खाता में न रह जाई, तो ये पता लागी यह दुआरी वह दुआरी झाँकी परी। ला फटाफट नहाई ली और ले जाई जमा के, कोनो देख ना पाए, नहीं तो कोनो मार दिए हाथ हुआ तो बिलाई जाई। अब चली हम नला पे यहाँ नहाए वहाए। मजा आई गया, नहाई लिहन, ओकरे बाद में पैसो है, चली हुई समोसा वमोसा काटब। जौन है 5500 है, 500 धइ ली थे खर्चा, और जौन है 5000 जमा कइ दी थे। ओकरे बाद में यहाँ का हुई, जौन है जमा कइ के भागे बे चुप्पे। हाँ दादा, ये कौन उठा ले गए हो, कौन चुरा ले गए हो, के लइ गए दादा? हाँ दादा, धइ गए ना, अब कौन लइके चला गए? इन्हीं कुल हरमिहुए होइहैं, कोनो न कोनो कुल चुरा ले गए हो। A few moments later. ए, जौन पैसा चुरा के लाइव है, ओका देखत रहन। बाबूजी के पैसा लाइव, ओका हमरे सबका हिस्सा नाहीं होता है। हमहू के दियो। अरे, तू लोग पैसा का करबो? चलो, मेला लाग है, पाटन मेला, चला जाए, खा पी के आवा जाए। तो किराया भाड़ा तुहीं कुल लगावे के पड़ी। तो ई है दो, 5000 है, हम कम थोड़ी है। अरे, वो आप के बिन्ने भैया के गड़िया जात ना है, वही गड़िया में निकल चलो। है, जात है? तब उनके गड़िया तो खाली है, बात करो यार, चलो यार। चलो, और बिल्ला से? ए, फोनवा कइ के बुलाओ। हाँ, ठीक। नंबरवा है उनका हो? हाँ, नंबरवा हमरे लगा। तो बुलाओ ना। बुलाओ, बुलाओ। फोर व्हीलर कह दे 1000 के तेल डलाए ले हैं और ओकरे बाद लिहा चलें। हेलो। हाँ। हाँ भैया। पाटन मेला जात हो? हाँ, हमरे चार जने हैं। ठीक है, ठीक, आवा जात है। हाँ, चलो, कहीं नहीं, आओ। तो चलो, वहीं पर लगाओ।